भैया बाबू, एक घटना बहुत बड़ी घट गई ही। सब लोग बहुत परेशान हैं। अहमदाबाद मा प्लेन ब्लास्ट हो गई। एरोप्लेन ब्लास्ट होने के कारण सब लोग बहुत डर गए हैं। अब एरोप्लेन बैठना बहुत खतरा है, लेकिन जिसका जब मौत है, वो मौत कोई नहीं टार सकता भैया बाबू। अरे दादा रे दादा, बचाओ, बचाओ हम्मै। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, मर गए रे दादा। अरे का भई रे मोटकी, काहे एतना तेज दौड़त हस, का होई गवा? अरे पदनवा बप्पा, बड़ी हादसा होई गवा रे दादा। अरे ललकी के आदमी आवत रहा जहाजिया में बैठ के, जहाजिया में आग लाग गवा और ललकी के आदमी मर गए रे दादा। अरे ओकरे कुल रोवत चिल्लात है, अब का होई? अरे मोटकी, का कहत हस रे दाई? हाँ पदनवा बप्पा, हम सही कहत हन, ललकी के आदमी मर गए वही मइहाँ। हाय रे बाप, अब का होई बताओ? ललकी एतना उमर में का कैसे काट पाई? बताओ भैया बाबू, अब का होई? अरे पदनवा बप्पा, देर ना करो, जल्दी चलो, देखो, पता नहीं हड्डी गुड्डी मिलत है कि ना, जल्दी चलो। अरे मोटकी, कहाँ जाबे रे? अतना जनसंख्या लागे, हमें सबका कहाँ जाई पइबे? हमें सब ना जाई पइबे कहूँ। बहुत आदमी मन मर गए, न्यूजिया में हमहूँ देखेन है। और ललकी के घरा भर कहाँ है? कोई नाहीं देखात है, कहाँ गए सभे? अरे वो जहाजिया मइहाँ पदनवा बप्पा, बहुत मनई रहे। अरे बहुत बड़े बड़े मनई रहे, कोई पढ़ाई लिखाई जात रहे, कोई नौकरी का चाकरी करे जात रहे, कोई शादीशुदा रहे, अपन घूमे टहरे जात रहे, कोई अपने बाल बच्चे से मिले जात रहे। पूरा जहाजिया में आग लाग गए, सब मर गए। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अब के जाने कहाँ बड़की जिज्जी गईन। उनसे कोई कह दिया रहा कि ललकी के आदमी मर गए, लेकिन हमार आदमी कूद गए, बच गए, नहीं मरा ललकी, बड़की जिज्जी। अरे कहाँ है बड़की जिज्जी? पदनवा बप्पा, जैसे लागत है ललकी गोहरावत ही, कना हमरे उ गाँव का रोजिया गूंजत है। हाँ हो मोटका, हमहू को ऐसे लागत है कि ललकी जैसे गोहराइस, लेकिन ललकी हियाँ का करे आई? अरे बड़की जिज्जी, तू सही सुनी है, हम ही गोहराए हैं बड़की जिज्जी। अरे हे बड़की जिज्जी, हम ही गोहराए हैं। अरे का भई ललकी, काहे दौड़त हस, का होई गई रे? बड़की जिज्जी, अरे हमार आदमी आवत रहे, तो बच गए, सब कहीं नहा के उन्हों जर गए, लेकिन वो कौनो मेर के बच गए, कूद पड़े हैं, एडमिट है। तो वही से तुम्हें सबका हम बतावे आए हैं कि चलो हमार सबका कुछ संकट दूर है कि जन हमार आदमी अब बच गए। हाँ, नहीं तो हम कूद पड़े, भाग जहाजिया पर से तो भागती हैं, तो कम से कम एक आदमी ही बच गए। भगवान लाख लाख शुक्र है, चलो एक आदमी तो कम से कम बचाए दिन, पूरे जहाज में इनको जर गए। अरे फुरे ललका, गोबरा जिंदा है, मने सही है, भर्ती है, तो चलो अस्पताल हमरे सभे, और का, टेम्पू कइलो, चलो अस्पताल हमरे सभे, रुपया पैसा लागी जवन लगावा जाई। हाँ, बड़े जने चलो, जल्दी चलो, सब हम हो जाए थे, चलो। चलो भैया बाबू, गोबरा हमार छोट भाई हुए, बच गए तो ठीक है भैया बाबू, बहुत नीक है, चलो। अतना बड़ा हादसा होइ गए भैया, पूरे जहाजिया के मनई मर गए। कम से कम एक आदमी तो कूद गए कि सके वही जहाजिया में कि सब मर गए। चलो भैया बाबू, यह बड़ी धन्यवाद है जौन एक आदमी बयान तो दे सकत है। अरे पदनवा बप्पा, रुपया पैसा निकालो बैंकवा से, चलो जल्दी अस्पतालिया मइहाँ। मोटका, तू टेंशन ना करो, रुपया पैसा सब निकल आई। चलो तू जल्दी चलो, दर दवाई हुए, ठीक ठाक हो जाए। चलो रुपया पैसा के टेंशन ना करो, चाहे घर खेत सब बिका जाए, रुपया पैसा के टेंशन ना करो, हम दवाई करइबे। भैया बाबू, हमार वीडियो अगर अच्छा लाग हुई आप लोग के हैं, तो लाइक किहो, चैनल पे हैं नए हुए तो सब्सक्राइब किहो, कमेंट करके बिल्कुल ना भूलो भैया बाबू, कमेंट जरूर किहो, कमेंट ना भूलो बाबू। भैया बाबू, जब आप लोग कमेंट करत हो तो हमें और हौसला बढ़त है वीडियो बनावे के लिए। आप लोग कमेंट करा करो, भूला ना करो भैया बाबू। अतना बड़ा दुर्घटना होइ गई कि पूरा जहाजिये में पता नहीं कैसे आग लाग गई। यही न काहे क आग बा। अहमदाबाद से चली रही, अहमदाबाद में ही आगिया लाग गवा। बताओ भैया बाबू, और कोई नाई बच पाइन। इतना का हुई, 2 मिनट भय रहा जहाजिया क उड़ान भय। अरे 10-5 मिनट भय तो कुछ निकल जात दूर। अब का कहा भैया बाबू, बहुत बड़ी दुर्घटना हो करे के तो भैया चूल्हा ना बरत होई, बड़ी टेंशन वाली बात होई गई। सबका दुनिया में सबका टेंशन है, सब यही न्यूज देखत है आजकल। ये इंसान के शरीर में कब का हो जाए, कुछ कोई का पता ना है भैया बाबू। देखो, उतना बड़ा दुर्घटना हुई गवा, ये पता ही नहीं रहा कि इतना बड़ा दुर्घटना हुई जाए। नहीं, वही एरोप्लेन में कोई बैठबे नहीं करत। अब बताओ, का हुई? अरे, जब जहाजिया में अगिया लाग ना भैया, अरे, तो जहाजिया जाए के अस्पताल में गिरी, अस्पतालिया में जौन मनई रहे, सब मर गए। बताओ लोग, सब मर गए। बताओ, मौत का जाने के कौने घड़ी केकर होई। वही बताओ, घर ही न बैठे बैठे रहे, न कहूँ रास्ता में, न बेरस्ता में, वही बेचारे मर गए बिना कोनो गलती न वलती। बताओ, ऐसा हुआ था दुर्घटना कि कुछ कोई का पता ही ना है कि कब दुर्घटना का हो जाए।